हाँ करीम चच्चा, अरे भैंस के बातें न करो, बहुत नारसल भैंस है। दाम दुकान बढ़िया बैठ जाए, तू परेशान ना हो, खाली आओ देख लियो। हाँ, हाँ, तीन ठो ही बाबू। आओ। का? कहा तो तीन भैंस ही, तीन भैंस कहाँ है? तू नहीं जानत हो। हाँ, अरे चच्चा, जब से हम जयमाला डालन गटई में यहाँ, तब से परेशान है जिंदगी हमार, सुख मा नाई बीता। भैंस के कब से जयमाला पड़ेला? गटैला नाई पड़त है, ओकर जयमाला कहा जात है। व्यापारी भाषा में यहाँ समझे नहीं हो आज के यहाँ। हाँ करीम चच्चा, दाम दुकान का टेंशन है ना लियो। हाँ, अरे सिंगार बहुत नीक नाक है बाबू, हाँ कौनो दिक्कत नाई है। हाँ, है, एक ठो मन बहुत सुंदर ही, गोरहरो ही। भैंस कब से गोरहर हुए लागी? सींग हूँ के बनावटी, ओकर मतलब गोरहरपना, समझन ना आई तू बात के यहाँ। तो का मैं सिखावत हो? बात करे जो। हाँ चच्चा। हाँ, हाइट है 5 फुट। ई भैंस का हाइट वाइट कब से किए पूछे लाग? का तू हमें चूतिया बनावत हो? का चूतिया बनाए हो? मने तू का समझत हो तू? तू कहा तो तीन भैंस, और तीन भैंस नाई ही, और फिर तू गोरहर जयमाला पता नाई का का बक्के हो। अरे, एक दुई। और एक ठो कहाँ बा? एक ठो तू हो का? हम ना होए दादा, अब जे हुआ खुद समझते होए, अब का हम ज्यादा कुछ कहा जाई भाई।